बाल समय रवि भक्षि लियो तब तिनहु लोक भयो अधियारो, तिनहु लोक भयो अधियारो। ताहि सो त्रास भयो जग को यह संकट कहु सो जात न टारो। देवन आनि करि बिनती तब छाड़ि दियो रवि कष्ट निवारो, छाड़ि दियो रवि कष्ट निवारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो। बाल के त्रास कपीस बसि गिरि जाते महाप्रभु पथ निहारो, जाते महाप्रभु पथ निहारो। चौकी महामुनि शाप दियो तब चाहिए कौन विचार विचारो, चाहिए कौन विचार विचारो। के द्विज रूप लेवाए महाप्रभु सो तुम दास के शोक निवारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो। अंगद के संग लेने गए सिय खोज कपीस यह बन उचारो। जीवत न बचिहो हम सोजु बिना सुधि लाए यहाँ पग निहारो, बिना सुधि लाए यहाँ पग निहारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो। लाल ले लाली लसे अरु धारी लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। बोल बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय। कौन सो काज कठिन जग माही, जो नहीं होवत तात तुम पाही। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। हाँ, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। हो दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय। जय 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 बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली। तब भैया बहिनी दीदी लोगन, आज मंगलवार हो और हनुमान जी के बहुत बड़ा दिन हो, तो हनुमान जी का याद करें, हनुमान जी का ध्यान करें, आपके रुका काम भी बन जाई। अगर आपके काम में कौनो रुकावट होई तो फिर वो बजरंग बली के आगे कुछ नाई उ हो सकत, कुछ रुक नाई सकत, कौनो बाधा नाई। हाँ, यही नाते कहा है, कौन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाही। बजरंग बली से काव नाई हो सकत, कुछ हो सकत है भाई बहिनी दीदी लोगन। तो मंगलवार के दिन बजरंग बली के जरूर पूजा करे करो, जैसे हम करी थे। भगवान बजरंग बली हमरो कल्याण करें और मोटका जीजी के टीम का भी कल्याण करें और भैया बहिनी दीदी लोगन आपो लोग का कल्याण करें। बोलो प्रेम से जय बजरंग बली। या मोटका, पूजा होई गए, पूजा होई गए हो, तो चलो हम जाए थे ड्यूटी पे, हैं? चलो हमें भेज के तभी आओ। झिनकू के पापा, तू चलो, हम आई थे। दीदी, ये दीदी, है चाय पकौड़ी खाई ली, है नाश्ता कर ली। अच्छा, का करे बहिनी, यहाँ ले आयु, अब्बे हमें बुलाई लेती, हम चली आई। हैं, यहाँ तो यहाँ घरा पे पुराने के सुकून मिलत है, 10 मिनट बैठे, यही के नाते चली आई थे थोड़े दूर। और जानत ही अब स्वेटर वेटर निकाले के पड़ी। हाँ, सारा ऊनी कपड़ा निकाल लियो, काहे से छोटका अब आई गए ठंडी, अब जाड़ लागे लाग है, तो यही नाते हमार मन कहिस घामे बैठे के, तो हम सोचन जाई घमौनी कइ लेई है। अब्बे आई तो पीत खाई, अच्छा जब लाई हो तो लाओ पी खाई ली, आपन चैया नाई लाई तू। अरे दीदी, चैया हम पी लिए रहे ना, आपके लेट होत रहा, पूजवा उजवा करत रही, तो हम सोचन कि लाओ हम पी लिए, हमरे खराई होत रहा। चलो ठीक, कौनो बात नाई, ठीक ठीक, लाओ हमहू पी लेई। दीदी काहे कही है कि आज काला चाय बनाए के हम्मे दिहू? ऐसे कहे न बहिनी कि काला चाय बनाओ, दूध वाली ना बनाओ, जोने कल के चवैया में मिर्च, सोंठ, अदरक कुल डाल देबू, गाढ़ा खानी बन जाई तो गटैया साफ रही। या सुबहिया गटैया बाझे लागत है, अब ठंडी महीना तुहू काला चाय पियो। आ ई ठंडिया में नाई, हमेशा काला चाय बहुत ज्यादा फायदा करत है। दूध वाला चाय नुकसान करत है, लेकिन काला वाला चाय में बिल्कुल कौनो फैट नाई। हाँ, काहे से कि हम कुछ दिन एक्सरसाइज किहे रहन ना छोटका, तो हम्मे ई बताए रहे ना योगा वाले, काला चाय पिए के चाही, एसे सेहत भी बढ़िया रहत है। दूध वाले चाय से सेहत बिगड़ जात है, एमे फैट ज्यादा होत है। ये तो पहिला कप चाय काला चाय, गला भी साफ रहत है और बढ़िया डाइटिंग भी हो जात है। ठीक है दीदी, अब हमहू पियब काला चाय। बहुत बढ़िया चाय बनाई हो छोटका, बहुत बढ़िया। दीदी, कहत रहन काव खाना वाना बनाई लेई। अम्मा से नाई पूछिउ खाना? आए रुको, बुलाइत है। अम्मा, ये अम्मा। का पतोहिया हो, का बुलाई है? इहे कहत रहनी अम्मा कि खाना में काव बने, छोटका पूछत ही। अरे कुच्छू बनवाई ले तू मोटका, है मर्दे चला गइन ड्यूटी, है हमरे ही लोग है मेहरारून में, जौन मन कहे तौन बनाई लियो, खाई लियो, जौन खाए पिए के मन हो, है। अच्छा छोटका हो, ए छोटका, ऐसा ना छोटका ना कि तू रहे दियो, अब्बे हम बनाई लेबै, हैं? तू रहे दियो, रोज तू ही बनाए बनाए, हमें बनावे नाई देतू। साँझे तो तू ही बनाई लेथू, सुबेरे तो कहा, सुबेरे बनावे जाइत है तो कहा तू साँझे का, साँझे क बनावे जाइत है सुबेरे। अब जात है, अब्बे हम बनाई लेत है, हैं कुछ। आई दीदी, हम बनाई लेत है, अपना बैठो अम्मा के लगे, हम बनाई लेत है। अरे नाई बहिनी छोटका, तू बहुत काम करत ही, हाँ, और हम बनाई लेत है। अरे नाई दीदी, तुहू तो करत ही, हम मानित है अंदर का काम करित है, तू बाहरे काम नाई करतू, बाहरे काम कम होत है, हम तो बाहरे काम नाई कर पाई। घास भूसा भैंस के खियाओ पियाओ नहवाओ या आवा, तो यही नाते खाना हम बनाई लेत है दीदी। हे भगवान, हे सूरज लाग भगवान, हमरे परिवार में केहू के नजर न लागे। हमरे दूनो पतोहे में पटत है जैसे दूनो बहिन बहिन, यस का सग्गे बहिन में पटी। हे सूरजलाल भगवान, हमरे पतोहन में कब्भो आवे ना खटास। अच्छा, जब जाते हो ना छोटका खानवा बनावे, तो हमें लाई के उ सड़िया दे दियो और मशीनिया लाओ, हम टिकौवे कई लेई, तुरुप लेई, हैं? लाओ, फटलो गरा, डोब खुल गरा, लाओ सी डारी, हैं? ए दीदी, ब्लाउजवा नाई, सड़िया। हाँ, हाँ, जा लइया बहिनी, जा लइया। दूनन के प्यार देख के तो हमरे रोआई आई जात है रामधे, रोआई। आई हमार इतना बढ़िया परिवार है, स्वर्ग खाने है। यही के नाते कहा थिन, परिवार कैसो रहे, जो प्यार मोहब्बत रहे, तो उ जानो स्वर्ग मंदिर रहत है। हे भगवान, हमरे पतोहे में कब्बो खटास ना आवे। हाँ। ठीक है दीदी, जाइत है, लई आइत है, यही घमवे काम कई लियो है, अब्बे बनाई बनाई हमहू यहीं आइब। ठीक, ठीक। भगवान जेका देवरान दे, तेका हमरे खान देवरान दे। हाँ, भगवान के हस बनाए रहन कि सास, ससुर, नंद, देवर, देवरान बहुत बढ़िया पाएन, बहुत सुखी परिवार पाएन। हाँ, भगवान ऐसे परिवार सबका दे। लियो दीदी, सड़िया मशीनिया कुल लइया है, लियो यहीं बैठ के काम करो आपन तुरपा। जब तक दीदी सिलाई करत ही, जाई हाल देना, हाँ, खाना वाना बनाई ली। राधा कहने लगी अपने घनश्याम से, राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरे मुरली बजाना गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरे मुरली बजाना गजब हो गया। बोली माता यशोदा सुनो सांवरे, बोली माता यशोदा सुनो सांवरे, तूने खाई है माटी दिखा मुख मुझे। तेरा माटी का खाना तो फिर ठीक था, तेरा माटी का खाना तो फिर ठीक था, खोल के मुख दिखाना गजब हो गया, खोल के मुख दिखाना गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा मुरली बजाना गजब हो गया। ले ग्वालों की टोली चले सांवरे, जाके गोपी के घर में घुसे सांवरे। चोरी पकड़ी गई मारे पड़ने लगी, चोरी पकड़ी गई मारे पड़ने लगी, तेरा माखन चुराना गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा मुरली बजाना गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा मुरली बजाना गजब हो गया। कल आऊंगी पनिया भरण को वहाँ, बस वहीं पे मुलाकात हो जाएगी, बस वहीं पे मुलाकात हो जाएगी। चोरी पकड़ी गई डांट पड़ने लगी, चोरी पकड़ी गई डांट पड़ने लगी, तेरा पनघट पे आना गजब हो गया, तेरा पनघट पे आना गजब हो गया। राधा कहने लगी अपने घनश्याम से, राधा कहने लगी अपने घनश्याम से, तेरा मुरली बजाना गजब हो गया, तेरा मुरली बजाना गजब हो गया। तो भैया बहिनी दीदी लोगन, जेकर बात किहन अबहिन उनके चोरी है पकड़ मिली है, उन्हें तो जब भगवान नहीं समझ पाइन तो हम लोग इंसान हैं, हाँ? उनके कई रूप, कई उबा अनोखा है। तो भैया बहिनी, हाँ, आप लोग से बात करत करत हमार साड़ी सियाई गई, हाँ। तो चलो देखी देवरान हमार का करत ही। हेलो, हाँ सखी, हाँ, हाँ, कुल ठीक बाटे। हाँ, हाँ, सब ठीक बा, ड्यूटी गहिन। हाँ, खाना बनाइत है। हाँ, हाँ। और तहार जेठान कैसे ही? जेठान हमार बहुत अच्छी है, लगबे नाई करत कि जेठान हो, लागत है हमार बड़ी बहिन हो। हाँ, हाँ, हमार नसीब बहुत अच्छा रहा, बहुत अच्छा घर परिवार पाई गन। हाँ, सास ससुर सब है, हाँ। लेकिन जब सुनी था तो तुही खाना बनावत हियो, तहार जेठान ना एको दिन बनौती। अरे वो बड़ी है, बड़ी बड़कवा हईन, बाहरे काम करत हिन, बाहरे से अंदर तक, तो सोचे था कि का उन्हों से खाना बनवाई। हैं, ही ना तो मिलजुल के काम हो जात है, जोने झगड़ा ना बाझे, हर घरे में खन में बाझत है। लेकिन जान लो, एक बात ध्यान से सुन लियो, वैसे बनैबू आदत पार जइहें मन पर का, तो तुही के हमेशा कुल करे के परी। वहाँ महारानी बन के बैठी रहिहैं, हाँ, जेठान के आपन रोल अदा करिहैं। आ तहार एको गलती पाई जइहें ना, तो छोड़िहैं नाई। यही नाते कही त बहुत बचाए के रहो, जेठान जेठान हुवत ही जानो, पटीदार पटीदार हुवत ही। अरे नाई सखी, हमरे घर में ई कुल नाई बाटे। हाँ, आज तक हमें नाई डांटिन दीदी हमार, चाहे जौन गलती करी या कुछ करी, हाँ, कब्बो नाई डांटिन। ये छोटका, छोटका हो, छोटकी, ये छोटकी, तोरे सुनात नाई है, इतना लापरवाही से काम करत है। हाँ दीदी, हाँ चलो सखी ना, चलो रखो, बाद में फिर मिलक बतुआबा। का भई दीदी, काहे गुस्सात हो? तोका केतना दाई समझाए है, केतना दाई कि अगर खाना बनाओ तो फोने पे ना बतियाओ। देखे फोने पे बतुआत रही, अब्बे आग पकड़ लेत रहा साड़ी में, साड़ी जरी जाती। बताओ। अरे ओ दीदी, खाना बनावते रहन तब आई के फोन, हम कहन कि ला उठा ली, पता नहीं केकर हो। नाई, ये कान खोल के सुन लियो कि तो खाना बनाओ तो फोन ना उठाओ, आ कि तो कह दियो कि अब्बे 10 मिनट बाद फोन करब, बादे में बतुआब। कबो आज तक हमें देखे हो फोन बतुआत खाना बनावत कई? खाना बनावत के बताओ, ध्यान रहे फोने में। अब बताओ, इतनी बड़ी अब्बे हादसा हो जात, साड़ी जर जात कि नहीं? आइंदा ई चीज ध्यान रहे। ठीक बा दीदी, अब नाई फोन से बतुआब जब खाना बनाई। आजकल के मेहरारून का दिमाग ही खराब होइ गया है। बताओ, हमरे लोग के समय में ये सोच रहा है, अब्बे कुछ होइ जात तो, हाँ, साड़ी पकड़े वाला रहा है आगी में से, ये सब बतुआई में बिजी होइ जात हिन सब है कि ध्यान नाई देतिन। सखी हमार सही कहे रही हैं, घरा वालन के मने चाहे जौन काम करो, लेकिन जो फोनवा हाथ में देख लेतिन तो छच्छा काल होइ जातिन। हाँ सखी हमरे सही कहत रहिन, हाँ, कि गलती पाप केउ नाई छोड़ी, चाहे जे होई। ससुराल तो ससुराले हुवत है, हम तो भुलाई गए रहन। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, ओ हमनवा। न कोई था न कोई है जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। कहो छोटका, कैसन झाड़ू लगावत हो कि पीछे कूड़ा कुल छुटे जात है? कहो दीदी, अबहिन झाड़ू लगौते तो है ना, लगाए नाई चुके है ना, आए के कूड़ा हमें नाई देखात है। अबे कूड़ा कुल बटोर के तब बहार के तब लइके जाबे, पहिले वही आई टोक दिहू। का भाई छोटकी, बहुत तैस में बोलत है ते, हाँ? बहुत तैस में बोलत है, का बात है? गलती करबू तब बताइब नहीं? हाँ, आखिर में अब छोट ही हूँ, हम बड़ी है, हमार फर्ज हो बताइब। अब झाड़ू लगावत हूँ, पीछे कुल छुटा है, पीछे कुल छुटा है कूड़ा, तो जरूरे हम बताइब कि ऐसे ऐसे है। ऐसन है दीदी, ज्यादा दिक्कत हुआ करे तो अपने लगाई लेवा करो झाड़ू। हमरे मन के जो ना होए तो अपने मन के लगाई लेवा करो, काहे से हम केहू के मन के काम नाई कर पाई। छोटकी, ई कौन तोरे आदत हो जवाब देवे के? हाँ, बड़ा केउ समझाई तो अच्छे के लिए तोरे समझाई ना, ई जवाब दे के कहाँ सीखे है? का करी, अति होई गए, यही के नाते जवाब दे सीखे थे। जौन काम करब ओमे कमी निकाल देबू, जौन काम करब ओमे कमी निकाल देबू। खाना बनावत रहन तो कहू फोन से ना बतियाओ, ई ना करो, कपड़ा साफ करत रहन तो कहू सर्फ ज्यादा लगावत हूँ, कपड़ा धोवत हूँ, बाल्टी से पानी लाई थे तो कहा तू कैसन पानी लावत हूँ, छलक जात है। तब इंसाने होई दीदी हमहू, अगर ना तोहरे मन के काम रहा करे तो अपने कइ लेवा करो। का करी सुखे के बाऊ, कुछ समझ में नाई आवत है। दोनों मिली इतना झगड़ा करत ही, इतना झगड़ा या साइड करत ही, कौनो बात होई तो तुरंत भिड़ जाई छोटकी, है बड़की टोकी, छोटकी भिड़ जाई, बड़की सही लगाई के डांटत है एन्हई, आ छोटकी भिड़ जाई। बताओ ली कौन बात हो, हमरे घर में ई कुल रहा नाई कि तो हमार घर स्वर्गवे खान रहा, आ कि तो फिर लड़ाइये झगड़ा में बीतत है। इनके लोग के कैसे बताई कि लड़ाई झगड़ा से घर का कंगाली होत है, कैसे इनके लोग के समझाई? सुखे के बाऊ, हमरे समझ में नाई आवत। ये सुखे क माई, एमे कौनो परेशानी के बात नाई है। चलो दोनों जनी के बलाई के और समझाई जाए, काहे से ऐसे काम थोड़ी ना चली। बेटवे थक के आवे तो इनके लोग मुंह फुलाए रहे, ये कौनो बात नाई होए, झगड़ा करे रहे हैं आपस में, जैसे रहत रही सुमत बनाई के बहिन बहिन वैसे रहे हैं। आखिर में का होई गए तनिक देर में ऐसे हैं कि तो ये रहबे नाई कि सर झुकाए के दीदी वै बहिनी वै, ये हुअत रहा। अब तो छोटका बड़का हुआवे लागे हैं, ये कौनो बात हो, पहले ऐसे तो होत नाई रहा हमरे घर में जैसे हुआवे लाग। अरे बुढ़ऊ, हम का करी, हम तो बहुत परेशान होइ गन। पतोहिए हमार बहिन बहिन खान रहत रही, काहे केकर नजर लग गए, काहे केकर नजर लग गए कि पतोहिए हमार आपस में भिड़े लागी। अबहिन कुछ न कहो, बलाई के अपने कमरा में दोनों जनी के समझाई जाई। है चलो बूढ़ा, है अबहिन बीच में ना बोलो कुछ, गुस्सा इन्हें अबहिन बहुत ज्यादा बाटे, जवाब दे दइहैं का फायदा, अपन इज्जत अपने हाथ में रहत है। है अबहिन गुस्सा के ताव में कुछ इन्हें कह सकत हिन, तो चलो है अपने कमरा में बलाई के समझाओ वहीं। हेलो दीदी, ये झाड़ू बाटे, अपने मन का झाड़ू लगाए के कूड़ा फेंक दिहु। तोरे इतना हिम्मत होइ गया छोटकी कि तो तोरे बोलतिया नाई निकरत रहा है, हाँ? बोलतिया नाई निकरत रहा, आ कि तो झाड़ू हमें थमाई जात है। का होइ गया दीदी, बड़ी हो तो का मतलब घर में झाड़ू नाई लगइबू? ई कौनो बात होत है का? काहे नाई लगाइब, हमार घर नाई हो रे, काहे नाई लगाइब झाड़ू? लेकिन जौन ते कमवा करत है ओका सुद्धे कर, हाँ? जौन कमवा नाई करबे तो कम नाई, कपड़ा धोइबू तो सरफ डाले रहबू, डाले रहबू, नाई सोचबू तनी भर होइ गए, लेकिन अब जौन गलती करू, हम बड़ी होई, हमार फर्ज हो ना बताई। अब फोन से बतुआत रहू, जरी बरी जातू, का हुअत? फोनवा धसक रहा दीदी तोहरे कि फोनवा से कैसे बतुआत है, अपना दिन भर बतुआबू, गटाप लगइबू, सहेली हुआ तो बहिन हुआ तो महतारी हुआ, आ हमरे केहू फोन आइ जाई तो तू आग बबूला होइ जाबू। हैं, हमसे इतना जलन है, हम तो बहिन जानत रहेन, लेकिन तू आज तक खाली देवरानी समझू। चला, आज तक तोरे साथे हम कोनो अच्छाई नाई केन, खाली देवरनिये समझन ना। हाँ, जौन समझो उहै। हाँ, से अब तो होइ गवा, इतना हमहू ना जुलम सह पाइब। इतना जुलम तू ना सह पाइबू तो हम कौन जरूरी हमें समझाई है? आपन इज्जत अपने हाथे में रहे, जैसे करबू वैसे भगबू, हमार का है, कितना दिन के साथे रहत है। अरे ये बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, तनी हे आओ, तोहरे सब दूनो जनी आओ। आइत है अम्मा, आई गई अम्मा। का अम्मा, का बाबूजी, का बुलाई है अम्मा बाबूजी? बच्चा, हम इहै बुलाइन है कि अइसन का होइ गए, दूनो जनी बहिन बहिन खान रहत रहू, यस का होइ गए कि संग्राम होइ गए दूनो बहिन में? केकर नजर लग गए कि लड़ाई होत है घर में? बिल्कुल ही अच्छा नाई होत है। काव माजरा है, हम्मे बताओ तनी, हम बड़ा है हमरे सब, बताओ काव है दिक्कत तुहैं, काव है दिक्कत तुहैं? और का पतोहिया, ई घर के माहौल नाई देख जाते हैं। स्वर्ग यस घर हमार रहा, या समय नरक से बदतर भय बा। ई घर में रहे के मन नाई कहत। या समय कहाँ कि तो तोरे लोग के हंसी गूंजत रहा, और कि तो तोहरे सबके खाली झगड़ा बवाल गूंजत है। आज देखत ही एक हफ्ता से ऊ लड़ाई होत है तोहरे सबके, ऊ लड़ाई होत है, हैं कि लड़कनो सुन के एकटाई गई ना हमरहू सब। तो बताई डारो बच्चा कि का बात है। हमरे तरफ से अम्मा कौनो बात नाई है बाबूजी, बस यह इतना ये कौनो काम करत ही तो ओका मन से नाई करती, उहे समझाई देत है, वही पे इन्हें गुस्सा लग जात है। अम्मा, इहे बुरा बात लागत है अम्मा बाबूजी कि हर बात टोकिहैं, अपना फोन पे बतोइहैं कुछ नहीं, हम फोन पे बतुआब तो कहिहैं ऐसा नहीं वैसा है, झाड़ू लगावत रहन तो कहीं कि कूड़ा छूटा है, कपड़ा धोत रहन कहीं सरफ ज्यादा लेत हूँ, कौनो बर्तन धोए तो कहिहैं जूठे लाग है, तो कौनो ना कौनो इन्हें हमरे कामे में कमी नजर आई। तो ये थोड़ी ना होते कि बड़ा होके फायदा उठावत ही बड़की जिज्जी। पर टोटल बात गलत है, ऐसन कौनो बात नहीं। हम तो आज तक बड़ी छोट समझते नहीं रहन। अरे वह दिन ये खाना बनावत रही तो जल जात रही, आग छुआई जात रहा, तो हम कहन बादी में फोन उठाओ या कहि दो खाना बनावत ही बादी में बतुआब। हैं, दुई मेर, एक तो जब फोन से बतुआओ तो खाना मन नहीं लागत, दूसरे लापरवाही होइ जात है। हाँ, यह बात रहा, कूड़ा झाड़ू लगावत रही अम्मा, कूड़ा पीछे कुल छुटले रहा है, तो ऐसे कपड़ा धोत रही, सरफ ज्यादा लिए रही है, वही में घोरे रही कुल, आ एक दाई धोई के बहावत रही है, इहे कुल बात है। अब बर्तन धोत रही, उ सुखाई गए, तो ओका एक दाई ऐसे धोए के रखत रही, उहे समझाएन, तो इन्हें समझे के चाही, तो बुरा इन्हें लग जात है। ऐसा है, सारा मैटर समझ में हमरे आई गए। हाँ, देखो बड़का, जब एका बात बुरा लागत है तहार, तो उ दूसरे स्टाइल से कहो, हाँ, या हमसे कहो, आई के हम समझाई। जब तोहरे बात से एकरे दिमाग में कान का चलत है, और छोटका तू, अगर वह मोटका समझावत ही तो तोहरे भले के लिए समझावत ही। अब अगर खाना बनावत नहीं, साड़ी आगे में छुआई जात तो तोहार जर जातू, कितना बड़ा नुकसान होत। तो यही की वजह से तुहैं आपन समझत ही तब तो डांटत ही, बोलत ही, और नहीं तो यह कहती पटीदार समझती, जो देवरान समझती, तो यह कहती चाहे जैसन काम करे, हमसे का लेना देना है, हैं? ऐसे टोक देत ही बड़का कि जोने अपने घरा कमवा करो, अच्छा करो, दूसरे घरे चूतिया न बनाओ, जानू, यही के नाते। तो बुढ़ौती में बच्चा तोरे लोग से हाथ जोड़ के निवेदन करब है कि दूनो जन बहिन बहिन खान रहो, आ एक होई का रहो दूनो जनी। कुछ तू बर्दाश्त कइ लो, कुछ तू बर्दाश्त कइ लियो। है मैं बड़ी हूँ, है मैं छोट हूँ, है कुछ बर्दाश्त कइ के रहो दूनो बहिन बहिन खान। हम्मे माफ कइ दो छोटका, हमहू कितना तैस में आके नाई तोरे ऊपर चिल्लाए के रहा, आसानी से प्यार से तुहे समझावे के रहा। माफी ना मांगो दीदी, हम्मे माफ कइ दो, हमसे गलती होइ गए। आखिर में हमरे भले के लिए तो तू हम्मे डांटत समझावत रहू। अब ऐसन गलती नाई होई दीदी, हम्मे माफ कइ दो, सबसे हम माफी मांगित है। हम बड़ी बहिन समझत रहन, वो हमरे दिमाग में पता नहीं का वैसन आई गरा कि हर बतिये हम्मे गलत लागत रहा, लेकिन जौन भय भय, अब ऐसन गलती नाई होई, ऐसन गलती नाई होई दीदी, जौन गलती भय ओका भुलाई जावा जाए। अब आप माफी मांग के हम्मे ना धसावा जाए, हम छोट हईन, छोटिए रहा। नाई छोटकी, हमहू से गलती होई गए, हमें वह चीज प्यार से तनी कहे के रहा है, हैं? लेकिन चलो, जौन गलती भय, गलती भय, भूल चूक तुमसे माफी मांगित है, लेकिन अब ऐसे गलती नाई होई। जीजी, हमहू से जौन गलती भय भय, अब ऐसे गलती नाई होई। तू बड़ी बहिन हमार रहू और बड़ी बहिन रहो बन गई, अब देवरान बने कोशिश नाई करब जीजी। देखियो, घर के रौनक वापस ही आई गई। दोनों जनी समझौता कइल ही, बहिनी हाथ जोड़ित है, अब दोनों जनी प्यार से बहिन बहिन बन के रही। हाँ, तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार परिवार तो फिर से एक होई गए। ऐसे ही आप लोग ध्यान देवा करो, समझदारी से काम करा करो। अगर घर में देवरान, जेठान, नंद, भौजाई या केहू में अगर विवाद चले तो ओका प्यार से समझौता करवाओ। और प्यार से समझौता, हर एक समझौता संभव है, और गुर्राई के नहीं, हर एक चीज आसानी से। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइए, और हमार सपोर्ट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमार वीडियो देखे के लिए भाई बहन, भैया बहिनी दीदी लोगन, धन्यवाद।